दिमाग से तो अधबैली है हो, आँखिन से अंधरी हो का, जो खाना बाँट डारो? नाक में कुछ गंधात महकत नहीं है का? ये जो गैस इतनी बर्बाद के तुम्हारा बाप रख गए हैं का? का कह रही, का कह रही? ज्यादा मुँह चले ना, और नहीं लात धर के तुम्हारा जबाने खींच ले फिर। हाँ। ए, ए, चल बाहर। नहीं सुनती का? ए, यहाँ बाहर आ। का है? तुमका काहे तो नंगा लाग रहा है? बाहर बैठा कर, ठीक है? जा बार अंदर घुसो तो लड़ाई करत। हाँ, तो नुकसान करी, कुछ कहिबे सुनबे ना का? अरे, तुमका समझा ना यार, बहुरिया वो दुश्मन है। बहुरिया वाले कोनो लक्षण है? बहुरिया के सलीका सिखा रही हो, जब तुम बहुरिया रही तो का करती रहो? का करत रहन? हैं? 11-11 बजे तक सोतू रहे हो? हम 11 बजे सोत रहन तो घर का काम बूत कौन करत रहे? को करत रहा? को करत रहा? वही तो पूछ रहन, को करत रहा? हैं? आज दिन तो तुम बीमार है रहती रहो, हमार मतारी करती रही, हम को करत रहा? तो का का करती रही? सब कुछ घर का काम करती रही। अच्छा। चकिया पीसे, जात सुबेरे पीसे, सब कुछ करती रही। तो हम कुछ नहीं करत रहा। घर का लीपा पोता सब कुछ करता, खाना बनाती रही। तुम तो बीमार है रहती रहो, कहूँ पेट पिरा रहा, कहूँ खोपड़ी पिरा रही, अपना भूल गए। जब हम बीमार रहे, काहे बीमार रहे? तुम्हारे घर वाले कराए रहे कि नहीं कराए रहे? जब हम झड़वाए गए रहन, तो कितनी लौंगी गिरी, इतनी लौंगी गिरी रही कि नहीं गिरी रही? नहीं देखे रहो अपनी आँखिन से? फिर भी रात दिन हम खटित रहे, खाए पिए का कुछ रहा नहीं, तो बीमार ना होइबे तो का? दिन रात खटित रहे, इनकी तरीके नहीं कि उन रात दिन पलंग तोड़े रही। हमका बता रहे हैं ज्यादा। का रहा तुम्हरे पास? छपरा डार के एक ठैया रहत रहो, हैं? हगनी गड़ैया से माटी ला ला के कोठरी को बनाइस? हम बनावा, बनावा कि नहीं बनावा? अब वो का कर रही? पलंग तोड़ रही। ओके काम दिखा रहा, हमारा काम नहीं दिखात रहा। ऐसा है, ज्यादा ओका बढ़ावा ना देउ, ठीक है? चल नहीं पावत है। बांस लेके आए रहा।